पंजरिया मार दिहिस सार। वाह रे एसडीएम मेहरारू, करिया मेहरारू मिले, मोट मेहरारू मिले, लेकिन एसडीएम मेहरारू न मिले भइया। बहुत मरवाइस दादा हमें। आरा हिले, छपरा हिले, बलिया हिलेला, तोहरी लचके जब कमरिया। आखिरकार मेहरारू डीएम बन गए। अरे तो हाँ, रात दिन मेहनत कइके डीएम बनायन वका, खैंची रुपया लगायन। अब चली मेहरारू के घरे नैहरे से ले आई और जिंदगी भर ऐश करी, मेहरारू कमाई खाई। अरे यार, तो बहुत नरेगा में काम किहन, बहुत दूसरे घरे मजूरी किहन। ई के आएगा? अच्छा, सुनील भैया बधाई देवे भैया। हाँ, हेलो भैया। हाँ, हाँ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अरे, आप सबके आशीर्वाद से भैया डीएम बन गए मेहरारू। अब समझ लो जिंदगी हमार मौजे मौज है। हाँ, जाइत हन, मेहरारू लवहिन जाइत हन उनके नैहरे और लइके अउबे तो समझ लियो कि भंडारा करब। और आप सबका बुलाओ, वो आप सबका आवे बाय। हाँ, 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 पहुँचे वाला हन, पहुँच गए हन वो भैया। अच्छा सुनील भैया, रखो तो फोन, बाद में बात हुई। वाकई लागत है ये डीएम का घर आए भैया। गेट वेट बहुत तगड़ा लगाए हैं। गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ उड़ जाए। अरे, ये तो सब बनवाए नवाए लिहिस हो मेहररुआ हमार। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बानी हो। अरे ओ दादा! ई के आटे मलिच्छेस? कौनो कॉलोनी वालोनी मांगे आवा होई। के हुआ भैया, मुँह उठाए चला आवत है? हाँ, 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 अरे गवैया। और सब भले रहा? सब ठीक ठाक रहा, आप सबके कृपा से एसडीएम बन गए हमार मेहरारू। हाँ भैया, देखो बेन हाथ लागन कितना काम में आवत है। हाँ। आओ तू। हम कहन जाई ले अपने मेहरारू का, वो भंडारा वंडारा माने हन घरा। हाँ। हाँ, मिठाई उठाई मार। कहाँ बाय देखी, दर्शन हो जाए मेहरारू के, एसडीएम बने के बाद मिला नहीं। नेताजी, हमने आपको कितनी बार समझाया है कि इस समय हमारे पास टाइम नहीं है, आपका काम फिर कभी होगा, चुनाव का सीजन चल रहा है। जी, रखते हैं। फर्जी दिमाग खाए रहते हैं। हाँ, तो रूपचंद्र जी, आज का क्या शेड्यूल है? मैडम जी, आपको आज सोहाग में उद्घाटन आने के लिए जाना है। अच्छा, अच्छा। तो श्रीमान जी, हमने आपसे कहा था लखनऊ वाले बंगले पर सिक्योरिटी टाइट कर दीजिए, आपने सिक्योरिटी बढ़ाई या नहीं? हाँ मैम, वो तो हमने कल ही करवा दिया था, सिक्योरिटी वहाँ पे कल बढ़ गई है। जी। ना बढ़वाया हो तो बढ़वा दीजिए। एक बार समझाने पर आप लोगों को कोई बात समझ में नहीं आती है। बढ़ गया मैम, बढ़ मैं परेशान हो गई हूँ आप लोगों से। फिर किसी का आ रहा है। जी, हमने आपको कितनी बार समझाया है कि इस विषय को लेकर हमसे बात मत करिए। जी, रखिए। बहुत वीआईपी बनवाइस घर वर। हाँ, हाँ। अरे, गड़िया केकर है? अरे बिटिया खरीदी भैया। हाँ। अरे सफेद कलर हो दादा। हाँ। हमारा फेवरेट है। हाँ, हाँ। कहाँ गए हमारे मेहररुआ, मिली पहले? मैडम जी, आपको 4 बजे यहाँ, 3 बजे यहाँ, 2 बजे यहाँ। आप अभी गए नहीं? हम आप लोगों को कितना समझाएं, समझ में नहीं आता है। 5 बजे पहुंचने को जुबान दे दी है। जाइए, आप निकलिए, वहाँ जाइए तुरंत। जाइए, समझ में नहीं आता है। और हाँ रूपचंद्र जी, आप थोड़ा जल्दी करिए, हमें कहीं निकलना है। हाँ, हाँ मैडम जी, हो गया है बस। जी, जल्दी करिए। हाँ, हाँ। अरे बच्ची, बस करो, लो पानी पियो। यही पे तुम्हें पढ़ाई लिखाई के एसडीएम बनाए हैं कि दिन भर काम करो, खाए पिए पे ध्यान ना दो। अरे अम्मा, आप परेशान ना होइए, फालतू आप परेशान होती रहती हैं। अरे फालतू नहीं, तो दिन भर काम ही किया करो, तो लो पानी पियो। हाँ, हम सब काम कर लेंगे तो सब ध्यान देंगे। अम्मा, पाए लागी। खुश रहो भैया। पहले से तो पानी वानी रखे हैं हो। कुछ दगा का? का बिटिया, का दगा? अम्मा, का दगा? ए सारे, हियाँ का दगा है? अरे सारे, ये घर का दामाद हो, तुम्हें चलाना नहीं पड़ता है? बैठ जा, बैठ जा सारे। देखिए कहाँ लाग भैया। भैया, इस पर के दादा चट से मार दी सार। बैठो, बैठो। बैठ जा, बैठ जा। ए सारे, देखिए तो हमारा खून खौलत है। अरे वहके कौन गलती बाय? पानी उठा लिए एसडीएम साहिबा के तो वो मारे ना। अब वहका कौन पता कि मंगता आए कि दामाद आए। देखत हो दादा, सार चट से मर गो, बूढ़ा अलग से सुना। अरे ना तू हमें सुख से जिए दे और ना तू हमारे दमादे सुख से जिए देबू। देख, तू परेशान ना हो मुन्ना, संझा के चला जाए, 70 वाली मारा जाए, तोहरो गम दूर, हमरो गम दूर। हाँ। ठीक बा? हाँ। हाँ, तू यही सिखायो, वही 70 वाली में तोहार जिंदगी बेकार है और इनके तो बेकार हइये ना, और बेकार तू कइ देहो। तू हमरे और दमादे बीच में ना बोलो, ठीक बा? अपने माई के समझा लियो। एक मिनट दादा, हम तुसे जिंदगी बनवावे नहीं आवा हन, अपने मेहरारू के आने आवा हन। जानियो, एग्रीमेंट में लिखा रहा है, एसडीएम बने के बाद हमरे घरे जइहें, और ना जइहें तो 1 करोड़ रुपया हमरे घरे पहुँचइहें। तो हमें ना झंको, मेहरारू विदाई करो, हम जाई। केस विदाई, केस मेहरारू और केस एग्रीमेंट? जौने गोड़े आवा हो वही गोड़े लौट जाओ, कौनो विदा विदाई ना होए। वन सेकेंड अम्मा, हमें पता है एग्रीमेंट। हम जब तुम्हें छोड़ेंगे तो 1 करोड़ रुपए देंगे। और हम तुम्हें छोड़ेंगे क्यों? यहाँ पर इतना सारा काम रहता है, काम करो, नहीं काम करना है तो अपने घर जाओ। वाह बिटिया, एकदम अपने माइन के ऊपर गए हो तू। तो दमदवा का समझा हो हमरे, हाँ? और यही सिखाए तू बिटिया का? तो हम कुछ गलत कह रहे हैं? नाहीं बच्ची, तू कुछ गलत नाहीं कहती हो। चढ़ाए रहो मूड़े पे, दमाद हमार ये टहल करे आए बाटे, नौकर चाकर नहीं लगवा सकती तू, एसडीएम भई हो। तो कोई अपने घर का काम नहीं करता है? नहीं, बहुत अच्छा संस्कार है, बहुत अच्छा संस्कार सिखाए। चलो, यहाँ बहुत हो चलिए। तो का के होगा वहाँ? यहाँ रुको, यहाँ रुको तो काम करो, खाओ पियो मौज करो, वरना फिर जाए का होए अपने घरे जाओ। ना हमार बिटिया तुम्हें छोड़े, ना 1 करोड़ रुपया दे। ठीक बा, फिर रुकत हन। हाँ, तो चलो, बधाई हो भैया, बधाई। ठीक है, एसडीएम मेहरारू तुम्हें मिली है। आओ, चली फिर हम और तुम। चलो। अच्छा हुआ चला गा। बच्ची, यस यस काम करवायो ना, ये हज्जा काटा खुदे चला जाए। अगर तू इनका भगइहो तो तुम्हें 1 करोड़ रुपया देक पड़े। अब परेशान ना हो गए यहाँ, जैसे हम 40 साल काट लेहन उ हाथी के साथे, तो तू तो ओकरे साथे काट नहीं सकत हो, वो पैसा कमात है बिटिया हमार। तो कोनो ऑप्शन भी नहीं ना दादा। हाँ। दादा, जय राम। जय राम। दू एक के बनाओ दादा तो। हाँ भैया, बनाई थे। भैया, हाँ? यही सब कमा रहा थे, पनिया उनिया दे दी थे। और 15 साल होइ गवा है। 18,000 पाई थे। हाँ, हाँ। और सब्जी उब्जी ले जाई थी ना, तो 100-200 मार दी थे। छुआ दिए थे। अरे बूढ़ा को तो बढ़ावे नहीं करती पैसा। वो बुढ़िया तो हरामिन बा, जोन मोटानी बा, गादा आलस भाई बा, सही वही तो हमारी जिंदगी में आग लगाए बा। उन्हीं को जब पैसा ना बढ़त बा। लेकिन तुम समझ गए दादा, हाथ गोड़ बंद ना हुए और काम बंद ना हुए। हाँ भैया। आवत है। यहाँ बैठा तमाकू खाता हो तू दू जने। अरे कुछ काम करो, फ्री के पैसा ना मिले, फ्री के जौन खाए आए गए हो। नहीं, अब करत हन अम्मा, करत हन, ये सब करत रहन। का करे बताओ? अरे हुआँ घरे पोछा लगावे के बा, लेटरिन बाथरूम साफ करे के बा, खाना बनावे के बा। अच्छा, अच्छा, तो चलित हन दादा, फिर भाई बहुत काम बताए हैं। दो थोड़ा खाई लो भैया। अब बाद में खाबे। अब चलो। तुहू काम करो, तुहू। हाँ, उधरिया भैया, उधरिया। ये वाला दादा? हाँ, हाँ, हुआँ हमरा केहू नाक वाक छितर दे रहा, नकिया से लाग दे। कराए के बाद दादा हमें लागत। हाँ, हाँ। पुरान हुई, पपड़ी पड़ गया। हाँ। धीरे धीरे सीख जाबो। हाँ, बहुत बढ़िया। अच्छा, हमरे सबही जब मारत रहन ना, हाँ। मतलब हमें सबही का, हमहिन का करे के परत रहा, कोई दुई मिला तो कभो कहे ना आहिन। हाँ। ठीक है, तो हम यस करते हैं, हम तो पोछा मारने की विधि बताते हैं। हाँ। ले लठिया पकड़ो, हम बताइत है। ऐसे बैठ जाओ। हाँ। ठीक है? हाँ। अब पानी डाल लियो। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। अब आप ऐसे चलते चले जाइए, ये वाइपर का भी काम करेगा। अच्छा, हाँ, बढ़िया तो बात है। अच्छा, ये दादा। हाँ। एक जुगाड़ हमरो दिमाग में है। हाँ। ये तोहार देख के उत्पन्न हुआ है। हाँ। ऐसे जैसे पानी डाल ली। हाँ। ऐसे। हाँ, हाँ। अगर यस कीन जाए तो मजा आए। हाँ। अरे, अरे, कितना क्या था भैया? भैया, अरे, गवैया, हम तो आज भी बुढ़ऊ है भैया। ए, गवैया, छोड़ दे यार। ए, अरे, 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 चुतारा कट जा, जा यार। साहब, बहुत बढ़िया आसान जुगाड़ है। यही मिल गवा। ये नटिया पर, नटिया पर, नटिया पर। यहाँ देख, साफ होत बा, साफ होत बा। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। मार डालबा का हमरे बुढ़ऊ का? मार डालोगे क्या बाबूजी को? नहीं, नहीं, वो फर्श साफ करते हैं ना, तो ज्यादा कटा तो ना है। वही कट गवा, घिस घिस गवा है, आराम में ले लियो लठिया तो अपन। और तोहरे पास जब पोछा रहा तो फिर इनका काहे घिरावे लागे? जुगाड़ बताओ तो अम्मा, जुगाड़। बहुत ज्यादा जुगाड़ू ना बनो। हमरे गलती से भाई निकलबू चारों तरफ से, उनका ना कहबू, बूढ़ मनई भैया कि हमें जुगाड़ बतावत रहे, वाइटर बनत रहे। गलती तुम्हारे, तुम्हारे निकालो। हाँ, हमारी गलती है भाई। हाँ, गलती भाई, जौन तरह घर में हमारा बियाह होइगा। कटा तो नहीं? तोहर सबके गलती नहीं ना, गलती हमार है, जौन तरह सबके घर में हमार बियाह होइगा। सारे तो वही दिखा दे, परत करी। अरे, अरे, हाँ रे भैया, हे एसपी साहब, वाह, इनके क्या काम करत है भैया? तो हमको मारोगे? हमको मारोगे, जानते? हमको मारोगे तुम? हाँ? नहीं, नहीं, हमको मारोगे? हमको मारोगे? नहीं, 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 हम नहीं जाने दरोगा साहब। अरे दरोगा साहब, हम जाने नहीं बस। दरोगा साहब, हम जाने नहीं, हम मेहरारू प्रताड़ित हुए, काहे मारब? अरे दरोगा साहब, दरोगा साहब, सगरा गलती यही है, जा काटे के भाई, इससे कह दो निकल जाए हमरे घर से। हाँ, सारी गलती इसी की है। तुम चले जाओ हमारे घर से, तभी शांति होगी। अरे दादा, तू तो देखो, बहुत मारी। उठा, चलो, हम तो दवाई ले आई, संझा होइगा है। ठीक है, अब आराम मिले तुहूँ का, और जौन दर्द देहो है, हमहूँ का। चलो। पजरिया मार दिहिस सार। वाह रे एसडीएम मेहरारू, करिया मेहरारू मिले, मोट मेहरारू मिले, लेकिन एसडीएम मेहरारू न मिले भैया। बहुत मरवाइस दादा, हमें तो तू रहो बचाए लिहो, नहीं तो आज करिया बोना कइ दियत।